महारानी। हाँ, तो तोहार करेजा काहे फाटै? अपने नसीब के खाइत है, तो हमहू का खाई लियो। काहे जहर बोलत हौ? अरे हमहू तो नसीबै से मिला हैन। कहूँ तनी भर ढंग के खवौतेउ तो और बोली बोलतेउ। बिना ढंग के खाए यही मेर हिउ, कहूँ ढंग के खातिउ तो कवन मेर होतिउ। पूड़ी पनीर और मशरूम खाए खाए कमी निकारत हिउ आय। और केउ केउ सूखी रोटी खाए के भगवान के लाख लाख शुक्र अदा करत है कि कम से कम हमरे नसीब में ई तो है, नाई तो इतनी बड़ी दुनिया है, कोई कोई भूखे सोवत है बेचारे, उनके सोचो। तू आजकल हमसे कुछ ज्यादा नफरत करे लागेउ है। मने कल्हिये से तोहरे मुँह मा दही जमावा रहा, आज बोलिउ है। का भे बड़के बप्पा, का बात है? देखत है कलुआ, अपने आगे हमार सुनतई नाई है। हाँ तब का, आन्ही के आगे बेन क बयार थोरी न लागी। का भे बड़के बप्पा, काहे भुकभुकी चढ़ी है यार? ऐसा है वनही से पूछ, नाई होइ जाई महाभारत। का भे बड़की अम्मा, तू ही बतावो। हमार तबीयत नहीं ठीक रहा, डॉक्टर हियाँ गयन, डॉक्टर कहिन तोहार खानगी कमजोर है। तू अनार के जूस, मौसम्मी के जूस, जेतना मेर के जूस पी पावो पियो। अरे तो जूस पीबू कि हमार खून पीबू? अरे चुप रहो बड़के बप्पा, हम बात करित है ना। औ डॉक्टर बताइन रहा कीड़ी फल खावा किहो। अरे कीड़ी फल नाई, कीवी फल कहत है वका महारानी। हाँ, हाँ, उहै। अरे चुप रहो बड़के बप्पा, हम बात करित है ना। कीवी फल जे नाई कह पावत ही, कहत ही थोरे के पढ़े होइत तो तख्ता पलट कइ देइत। ऐसा है तुहसे ढेरै पढ़े हैं। केहे मा मंतर दिए मा। ई का हुए बड़के बप्पा? वे समझ गई। अरे हाँ, लेकिन हम नाई समझ पायन है ना। चुगली करे मा, इनके घर के बात वनके घरे, वनके घर के बात वनके घरे। हम पढ़ाई के बात करित है। तब तो हमरे घरे चौका बर्तन झाड़ू पोछा करत हिउ। हाँ, तो ई औरतन के कर्तव्य हुए तो करित है। तब काहे झगड़ा करत हिउ? तो कहत हिउ, कहाँ लिखा है कि खाली मेहरारून खाना बनावे? अरे यार, पता नाई कान काहे हमरे लागत है गुस्सा। एक काम करो, हम जाइत है, दोनों जने लड़ि के मरि जाओ। जो केहू बचो तो हम्मे फोन किहो, हम 112 बोलाई के लदवाई दियब। अरे 112 नाई, 108 के जरूरत रही बे लड़ाई के बाद। यतना दिमाग काम करत है और यतना दिमाग काम नाई करत है कि क्रोध इंसान को खा जाता है। क्रोध में उठाया हुआ कदम इंसान को विनाश की तरफ ले जाता है। देखत हौ, कलुआ से सीखो, केतना हुसियार है, एतनै बड़ा है। ऐसा है सदिया के पहिले हमहू हुसियार रहेन। और ओकरे बाद कुल हुसियारी के लंका लाग गए, खोपड़ी पर सवार होइ गई है। तुम यार बड़के बप्पा फकत जहरवे बोलते हो भगवान कसम। तो वनही कवन मीठी बाणी बोलत ही? अब तो और नाई मीठी बाणी बोलब। काहे? डॉक्टर कहिस है कि तोहरे शुगर होइ गवा है। अच्छा, तो राती मा तू जाग जाग उठ उठ के अंदर का किचन मा जात रह्यू देखे। डॉक्टर कहिन रहा तू आपन शुगर चेक कइ लिहा किहो। अरे वे किचन में रखा चीनी के बात नाई किहिन होइहैं, तोहरे बीमारी शुगर के बात किहिन होइहैं। होइ सकत है। तू खुदे इतनी बड़ी डॉक्टर हिउ। अरे यार चुप रहबो कि हम जाई? बड़की अम्मा तू बताओ, झगड़ा के जर, पहिले जर पकड़ा जाए। नहीं हम जानित है तोहरे सब राई इतनी बात का पहाड़ बनाई दियत हौ। वे काव बतइहैं हमसे सुन। सुनाओ तुहिन सुनाओ, लेकिन आराम से, काहे से खोपड़ी झनझनाई गए है हमार। हाँ तो सुन, हम दुकानी पहि से आयन राती में 9 बजे। ये मुँह यहर कइ के सोई रही, मुँह वहर कइ के सोई गई, और मुँह फुलाए रही जैसे डब्बा। अरे यार, मुँह हुए कौनो गुब्बारा नाई जवन फुलाई लियई मनई। हम जतना कहित है वतना भर सुन। हाँ, हाँ, सुनाओ, फिर का भय? हम कहन का भय झिनकू के अम्मा? तब कहत ही कुछु नाई, तुहसे कवन मतलब? हम कहन का भय, तबीयत वबीयत खराब है? तब कहत ही तुहसे कवन मतलब, तोहार दुकान न छूटे, हम चाहे मरी चाहे जी। तो हम कहन अरे उहो जरूरी है, चार पैसा का रोजी रोटी हुए। तब कहत ही, तब जातेउ नाई उहे दुकान देखो, हमसे कवन मतलब है तुहू का? हम कहन अरे दोनों देखे के परत है, तू घरे देखो, हम बहरे देखी। हाँ, जंजाल नीक है लेकिन कंगाल नाई। तब कहत ही नाही, तुहका दूनो देखे के परी, घरहू का और बहरहू का। तो हम कहा या तो नाचिन लेई या तो घुघुटवे काढ़ लेई, दूनो ना होइ पाई। बस यतनी सी बात। कल्लू, तुहका खाली यतनिन सा लागत है, जब ये मुँह फुलाए रहत ही डब्बा यस ना, तो इहे जियरा कहत है या तो इनका मार डारी या तो अपना मर जाई। अरे यार, यतनी छोट छोट बाती खरती महाभारत खड़ा कइ दियत हो तोहरे सब। मने ई बताओ, अगर इनके तर तबीयत खराब है तो ये नाई जाए पावत ही डॉक्टर के लगे? गई तो रहेन। गयू तो, लेकिन हमरे भुकभुकी चढ़ावे के बाद। अब देखो, फिर बोले वन्हर सट्टे। गयू बड़की अम्मा, दवाई लायू तो तुहका खाए पी के आराम करे के चाही। ऊ डॉक्टर दवाई नीक नाई दियत है। तो अपना बनाई लियो। देखत हो भैया, ऐसे जहर बोलत है हर बतिये में। अरे चुप रहो यार, हम्मे बात करे दियो। हाँ तो बड़की अम्मा, का दिक्कत है? वही डॉक्टर का तनिको नॉलेज नाई है, अब की हम बड़े डॉक्टर के लगे जाबे। हाँ तब और कवन से ढेर नॉलेज तोहरे न है। अरे चुप रहो यार, मने फोड़ा फुंसी से लेके कैंसर तक के दवाई वही दियत है, और ये कहत ही वो डॉक्टर ही नाई नीक है। अरे तुहका कैसे पता चला कि वो डॉक्टर नाई नीक है, वन्हे नॉलेज नाई है? हम वनसे कहन हमार दांत पिरात है, तो वो कहत है उखारे के परी। अरे तो वो डॉक्टर हुए, उन्हें बहुत अनुभव है, उन्हें जौन सही लाग उहे बताइन वे। यही डर के मारा कल्लू हमार गोड़ पिरात रहा, हम नाई बतायन उनका। देखेव कल्लू, देखेव बैल बुद्धि। अरे चुप रहो यार, जैसे इनके देहिया है वैसे अकिलियो है। काहे नाई बतायू डॉक्टर से कि डॉक्टर साहब गोड़वो पिरात है? हम कहन कहूँ ई न कह दिए कि गोड़वो उखारे के परी। कल्लू, हमार झोरा दे दियो भैया बस। काहे, वो हमा कट्टा बंदूक धरे है का? अरे नाही यार, अब हम यह घर में ना रहबे, अब हम जाइत है हिमालय, वहीं तपस्या करबे, अब घरे लौट के ना आइब हम। कैसे तपस्या बड़के बापा? ई है कि हे भगवान, ई हमार इनके साथे सातवां जन्म हुआ है। अरे यार, मिसअंडरस्टैंडिंग सबसे हुअत है। अरे यार, इनसे मिसअंडरस्टैंडिंग नाई, ये खुदे मिसअंडरस्टैंडिंग है। एक काम करो, तोहरे सब लड़ लियो, जब तक हम समोसा खाई लेई। बड़े गजब के बना है। देखत हो, हमरे और तोहरे झगड़ा में फायदा कलुआ के भय। न हमें खाए के मिला समोसा, न तुहका। ऐसा है, गिरा गुजरा है कल्लू, लेकिन यतनो नाई। उ तो हम दोनों जन का नसीहत दियत रहेन कि ऐसे दोनों जने एक दूसरे से लड़बो, कटबो और मरबो तो फायदा तीसरे के होई। दोनों जने झगड़ा करबो, ओकर फायदा उठाई कोई दूसर। ऐसा है ना, जब घरे सम्मान नहीं मिलत है तो बहरे वाले उन्हें कुछ ज्यादा सम्मान दियत है। समझ में आवत है ना तोहरे काव कहा चाहित है हम? हाँ, थोरे थोरे। अब खाना खाए के होए तब देखो, बड़ा बड़ा मुँह बइहैं और ढेर ढेर खइहैं। और नीक बात जब समझावत है कलुआ तो इनके समझ में थोरे थोरा आवत है। तू तो हमरे और हमरे खाना के पीछे पता नहीं कान काहे परेशान रहत हो। दूसरे के पाछे परेशान हुअब तबो परेशानी है तुहका। हमार बात सुने के होए तो सुनो, नाई हम जाई। पैसो दिहे, इतना नीक बात नाई बताई कोई तुहका। हाँ तो बताओ, काव कहत है तै? कहित है, अरे ऊ एक ठो गनवा जवन निकरा रहा, सुनिउ रहा? कवन गाना? गाना तो रोजे 40-50 ठो निकसत है। अरे ऊ है, जब मरद से मेहरी लड़बे करी। बस बस, रहे दे, समझदार के लिए इशारा काफी है, और ना समझे वालन के लिए ना पूरा व्याख्या सहित बताए दियो ना, तबो बेकार है। हाँ कलुआ, तै सही कहे, तब्बे तो पुरबहा उरबहा कुछ इनके हाल चाल ज्यादा ही पूछत ही। अब्बे तू हाल चाल ज्यादा पूछे लागो ना, तो वनके सब फेल होइ जइहैं, मुँह में खपरी लाग जाई सात परत के, तब वही नहीं पूछिहैं। अब एक काम करो, दोनों जने खाई लियो समोसा एक एक ठो, ऐसे मिल बांट के खाबो करो और कमाओ कई लिया करो, आस पास वाले जानियो न पावे। और हाँ, चौका के बात चौकी में नाई करा जात है। घरे कौनो झगड़ा हुए छोट मोट तो आपसे में जान समझ के रह जाए के चाही। नाई बात जैसे बहरे गए तैसे कहिहैं मार दियो मूड़ फूट जाए, तू मार दियो उनके गोड़ टूट जाए। हम तो ऐसे अपने मनसवा का मारन रहा, गोड़वे टूट गए रहा। हम तो अपने मेहररुआ का ऐसे मारन, हथवे टूट गए रहा। आगी में घिउ डारे वाले बहुत हैं दुनिया में, पानी डारे वाले कम। आवत है कुछ समझ मा? हाँ, हाँ, आवत है। खाली हमही नाई समझ मा आइत है तोहरे, और कुल समझ मा आवत है। अरे पहिले तो तू प्यार से बोलो। पता नहीं कल्लू, बात मुझे बर्दाश्त नहीं होता है। बर्दाश्त करे के सीखो। सुबह के भूला अगर शाम का घर वापस आए जाए ना, तो वहका भूला नाई कहत है। हाँ यार कल्लू, बात मा तो तोहरे दम है दोस्त। छुट्टा नाई है, नाई 2 रुपया निकार के दे देते नब्बे। धरे रहो, झिनकू के बियाहे मा लुटायो, मर्दवा नहीं के धसतेउ नाई 2 रुपया। एतना महंगाई मा 2 रुपया दियत है। मने 2 रुपया दियत है, इतनी महंगाई है, 2 रुपया से का आवत है? महंगाई सही कहत ही, अब फील हुए लाग है, जब से सीसीटीवी कैमरा लाग गए है। नाई तो पहिले 100 रुपया लइके जाओ, झोरा भर सामान लइके आओ। तुहू बड़के बप्पा, दुनिया सुधर गे, तू ना सुधरबो, कसम खाए हउ।